बड़ा वजन है यार, ये नहीं तो। अरे कवन है रे? अरे कवन है रे? अरे गुंडिया। ए गुंडियन पता नाहीं कहाँ चला गएन। अमवन पता नाहीं कौन ससुर के नाती हरे तोर लइ जाता है। कहे जाए कहे रखावे के, हम रखावे जाए थे, सोइ जाए थे, उधर आवत ही पता नाहीं कब भरन तोर लइ जाए थे। चली देखी कहाँ बाटे, कह दे खटोलवा हमार पहुँचवाई दे, रखाई दे। गुंडिया! हाँ। अरे कहाँ बाटे? जाते मैदान। अरे चल हमार खटोलवा पहुँचवाई दे, अमवा के लगा पता नाहीं कौन ससुर के नाती रोज अमवा तोर लइ जाता। चला पहुँचवा दी तब जाई। तोका कह दे कहे है कि अमवा रखाई ले। पता नाहीं कौन ससुर के नाती है तोर लइ जाता। अगर कौनो दिन पकड़ पाए हकनियवा कर। अरे त संझा सुबेरे कह देबा जा खेत गोड़ा। त हम खेत गोड़े चला, कब रखाई ओका? अरे हम त रखाइत, लेकिन सोइ जाई थी, रखौते रखौत पता ना कब भरे मावत ही। चला। चला लाई, चला रखाई, एक आध दाय पकड़ पाई ने, हकनिया इतना मारी ने, तोर न पाई है। अच्छा। ओका कई दाय कही थी, रखाई ले, हम सोइ गे, बुजुर्ग आदमी होइ गे ही, थोड़ा कम देख पाई, सुनबो कम करी थी। बहुत वजन बा। अरे वजन बा, देखा ता कुल आम तोर लाग गेल, पर्वत आम फरा रहे। यही रखी। रखा ही, यही बिछाई दे। अरे देखा तहा, पर्वत आम तोर लइ गेन कुल। केतना आम फरा रहेन है, एक्का छोड़े ना ससुर के नाती हरे। पता ना कौने कौने घरे के बेटहना रे आवत हिन। अरे लागत बा वहीं का भाई हम बैठा। हम ही चलते ही, अरे, अरे, रखावे चलते है। कहाँ जात रहे हैं? मैदान। जा, ठीक है, मैदान करे आया, तनी जल्दी आया। हम बुजुर्ग आदमी है, थोड़ा जल्दी नींद लग जात है। पता ना कौन कौन आवत है, तोर लइ जात है। चला, ठीक बा। ठीक है, जा। हम तनी सोइ ले। No, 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 no. का हो लालचंद? और? ठीक है। केहर जाता है यहाँ कहते? जात रहे ऐसे ही चौराहा के घूमे। हम यार तोहरे घरे आवत रहे। केथा बिना यार? अरे यार, चले तो यार बगिया उगिया में आम साम खाई यार। हाँ यार, हमारो खाए के मन कहत रहा। और बतावा, बड़ा दिन बाद देखाता है यार। का करी यार, चला घरे घरे। तोहरे भौजी कैसे हैं? ठीक ही हैं। ठीक ही हैं? खाना वाना बना के खियावत उआवत हैं कि नाही? हाँ, खियावत उआवत। तब तो यार, देखत तो शरीर। हियाँ रहा, बड़ा पतरा उतरा के बारे है। कब आया हियाँ? हो गया 4-5 दिन आया। 4-5 दिन हो गया? तब यार, मजे चुचका उचका जाता है यार। ये खाए हुए जावा के करा। और कितना खाई यार, खाई तो। अरे यार, लेकिन घर तू ने मोटान रहा थी, यहाँ पहुँचत यार, चुचका जात है। तो का करी? और तनिक हीच के खावा के करा। अरे, जहाँ दाना सूट करे, वहीं, मतलब, वो है कि मोट पातर। अच्छा, तोहरे भौजी की एक दाना सूट करत तोहरे, ना? हाँ। तो और? ठीक बा। केकरे केम चली यार, हम तो। बतावा तू, केहू केम देखा जा, फारा वारा हो। केकरे केम चली यार? ए, यहीं जो रोडिया किनारवा एक जने कहा है, का कहा थे उनका? उनका नाम मुरहू। हाँ, हाँ, हाँ। मुरहू के? हाँ। अच्छा, चला आवा। उनके केम कहा थे यार, लड़कियों बहुत पक्का, बहुत पक्का है। हाँ, तब यार, पक्का तो हम यार, हाँ, एक दिन जात रहे खेतवा के ना, बहुत पक्का रहन, इतना पक्का रहन, इतना पक्का, कुछ पूछबे जिन करा। चले फिर ओनही के। हाँ, मुरहई के। चला। लेकिन छोट छोट आम है, लेकिन मस्त है, मीठ है। एक दिन तोड़ के केहू खाए, मतलब केहू तोड़े रहे, हम खाए रहे। अरे यार, ये कहाँ है? अरे यार, पहुँचू आए कहाँ? हाँ यार। यार, यार, अबे वो दिन बहुत रहा। अरे यार, दिखाता ही नहीं यार। क्या बात है यार? हाँ यार, एक ही हेवा जौन पीला का। अरे हाँ, हाँ। वहू वाला ना? हाँ। के चढ़े, तू चढ़ा कि हम? तुहिन चढ़ा यार, पातर रहा, हम कहूँ बहिन। अरे पेड़वा तो पातर पेड़वा हुआ है। दोनों रिएक्शन कर जा गिरे में। तो मोट के हाँ, तू थाम लेबा पेड़वा। अरे यार, ई के लेटा है यार? अरे भाई, मुरहू हाँ। ई कैसे गाड़िए ऊपर आ Oh no! यार, भाई, तो यार, और देखी, पहले पतियावा जा। कस बाबा। ए बाबा। ए बाबा। बड़ा गहरी नींद। बहुत गहरी नींद है। चलिए, ऐसे खटिया वहाँ से नींद भाग दे दी जा। हाँ यार, अरे यार, लेकिन यार बुढ़ा ना है यार बेचारे। बुढ़ा ना, देखत है, टांग सांग उठाए लेता है। टांग उठो होता है। अरे भाई, कहूँ जाग गए तो? चला यार, जाग गए तो बाबा, बाबा के पतियावा जाए और का। चला। अरे भाई, जागत नहीं का यार? जागत कहाँ? बाबा, सोवत है यार। हाँ, चला। अरे यार। चला। चल। इनकर आदत यहाँ। इनकर आदत, अरे यार। अरे कौन है ना? यार। यार। आम तोड़त हाथ गया तू सच में? हमारे यहाँ पूरा तोड़ लाई जात हाथ गया, पकड़। अरे बुढ़िया। ऐसे, ऐसे, ऐसे। क्या देख आम तोड़ा जात बाबा? ए बाबा, सनक गवा है का बाबा? Oh no! सनक गा है का? तू सब के यहाँ? अरे बाबा। अरे हम लोग वहीं कहते आवते तो चिल्लाना, हम लोग भागत आए, देख रहे हैं। अरे पता ना है कौन हमार खटिवा उठा के लेके भगा जात रहे। अरे बाबा, हियाँ की जौन बड़ी चुड़ैल रहा था। सुने। अरे हटा, चुड़ैल उड़ैल ना रहते, हम ही रहित, लेकिन पता ना हमारे इतना पर्वत आम फरा रहन, कुल तोड़ लाई गए। हाँ बाबा, सही कहा था। पता ना कौन तोड़ लाई गए। बाबा सही कहा था, हमहू जब आवत जात रहे हिकने, देखे एकदम गुच्छा गुच्छा लदा रहन। यार, रहन बहुत पका रहे ना। लेकिन अब एको कच्चो ना दिखाता है। देखा था लड़के कुसले चाटे भरे के ना छोड़न, पता ना कौन तोड़ लाई जात रहे ना मोन। हाँ बाबा। अरे बाबा, यहीं गाँव तो तोरत होई ही। अरे पता ना, हम यहीं आए थे, जानता बुजुर्ग आदमी होई गए। चल अच्छा बाबा, बैठा, आवा बैठा। यहीं ए, बैठी। पकड़ यार लालचंद। बैठी थी, सोई जाई थी, उधन पता ना कौन शर्मा ना करते, तोड़ लाई जाते। बुजुर्ग आदमी यहाँ रखावत है बेचारा। आवा बाबा बैठा। अच्छा बाबा, ई खटोलवा का सपने में भागत रहन का ई? बाबा, हे ये देखा, ये भागत है तार से खटोलवा। अरे भागत ना रहा, उधन पता ना कहीं मिले आए न, पूरा हमारे खटिवा उठाई ले गया, भगा जात रहे। ये तो कौन है दिखाता? कौन है दिखाता है? अरे पता ना इधर ही कहूँ लुकिए हुए हैं। ये लागत आज सपने में ना देखत रहे। सपन देखते ही रहे। सपने में बतावत नहीं, कही जाए कहे ना समझ में। केकर बेटवा है तू? अरे, हाँ? वो अशोक के बेटवा है, अशोक के बेटवा है। हम कहीं चिन्हबे नहीं करते यार। अशोक के बेटवा है। अबे ऐसे बोलता ही है, बतावत ही रहे न, हमार खटोलवा तो बाबा, बैठी? बैठे, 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 तू बैठे। टूटे तो नहीं? बाबा, टूट जाए। अरे ना टूटे। तो बाबा, कोनो किस्सा कहानी बताओ, आम कैसी तैसी। अरे, इतना आम, पर्वत आम फरा रहा, रखावे भरे, कुछ लियो चाटे भरे के ना बच्चे, कहता आम कैसी तैसी। बाबा, ये बहुत चाका चोनी अखिया सीधा मारत है। तो यहाँ कहते बैठ जा जो ने। चला बैठा बाबा। तो बाबा, तो बतावा। आउ बताई, आउ तबीयत पानी तोरे पापा हरे कैसे बा? सब ठीक है। परदेस गएन के बाटेन घर गएन परदेस। ई कुनरू बोए हैं का बाबा? हाँ, कुनरू बोए त रहे। खाना रे देथिन, हम तोड़बे करथिन, खाना रे देथिन सब। तब बाबा बतावें कुछ किस्सा कहानी। किस्सा कहानी का, अब बुजुर्ग आदमी होई, इतना बोलत ना आए बना। पहले जब भैंस वैंस चरावे जाते रहे, बहुत किस्सा कहानी बतावत हाँ। अरे तब जमाना रहा है, सब दिन उहे हाँ, सब जमाना। वो इतना जब रहे नान नान। अरे हाँ, जब पैदा भरा देखे, ऐसे नंगे घूमत रहे, आवा ही खूब किस्सा कहानी होई। हाँ, वही हमें सबके बग्गी में चरावे जा। हाँ, हाँ। कहन तो फटाई चड्डी पहन के जात रहे, आधी फटी रहा। तू तो वह ना पहनत रहे। हाँ। नंगा घूमे जाए, ऐसे भगा चला जा। तब खाना ना खाए के आइ गया हा तू सब जने? हाँ बाबा, हम चटनी भात खाए के आए हैं। चटनी? टमाटर के चटनी। टमाटरे के। किस्सा कहानी कहा था, का कही? अच्छा बतावा, टमाटर आई कहाँ? टमाटर के चटनी खाए अच्छा लाग होई खूब। हाँ बाबा, एकदम। हाँ। टमाटर चटनी आई भात। पेड़न से आई है और कहाँ है? पेड़वा कहाँ से आई है? पेड़ वह बिया के बना ओकरे। अब बिया ना कहाँ से आई है? टमाटरन से। टमाटरवा कहाँ से आई है? टमाटरवा पेड़न से आए। अरे पेड़वा बियना, पेड़वा बियना कहा था? बियना दुकानी पर से आई बाबा। कौन दुकानी पर से आई है? दुकानिये दे गया रहा का? अरे बाबा, दुकानी पर आई रहन। दुकानियो तो कहूँ से आई होए। हाँ, जहाँ सो लियावत है। के? जेकरे दुकानिया पे हम लेहे है। अरे हियाँ अपने भारत में टमाटरवा कहाँ से आई है? अपने भारत देश में, मतलब हियाँ कहाँ से अपने भारत देश में टमाटर कहाँ से आई है? का अपने भारत देश में टमाटर होत रहा? नाय होत रहा। हमरे सबके बब्बा हरे के जमाने में ना टमाटर नाय होत रहा। तो बाबा कहाँ से आई है? बतावा कहाँ से आई? किस्सा बताई बाबा, शांत रहा। अरे जानता है, एक ही मनई रहा। हाँ, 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 करे जा। वो मतलब रिसर्च करे वाला रहा, जैसे कि खेती बाड़ी ये सब रिसर्च करत है। वो विदेश निकल गया, वो कहा कि पता लगाए ले विदेश में सब ढेर ढेर गोरा गोरा मनई होत हैं, बड़ा बड़ा होत हैं। वो निकल गया, वो फिर गवा पहुँचा, घूमत टहरत, घूमत टहरत मैक्सिको पहुँच गया। मैक्सिको? हाँ, मैक्सिको। ये विदेश है? हाँ, विदेश है। तो मैक्सिको पहुँचा, तो वहीं पार्टी होत रहे, मतलब पार्टी जनता है, जैसे अपने सबके बारात उरात होए। अब विदेश का आदमी यहाँ, वो सब कुछ छोटा मोट चीज रहा, तब वो पार्टी इकट्ठा कर लेते। ऐसे पार्टी होत रही, तो देखे मनई जौन खाना बनवत हिन, उधर घूमत रहा, मतलब लिखता रहा का चीज का बनत है। वो देखे से लाल लाल चीज है, है क्या? जौन बनवत रहा, ओसे पूछेन, कहा, "अच्छा बताओ, ये है क्या चीज?" कहा, "कुछ भी होए, हमरे बतावे के मना करे यहाँ कि विदेश से आदमी, बहरे का आदमी आ, उनका कुछ बताया जिन।" कहा, "अरे बताई दे।" कहा, "खाए के खाई ले, बतावे के मना करे यहाँ।" कहा, "अच्छा खाई ले, लई जा सके?" कहा, "लई जिन जाए, लई जाओ, पकड़ा जाओ, जेल में डाल देंगे।" वो रहा, भारत का अपने रहा है। हमरे सब के ना होशियार जनबे करत है। बाबा, आपो बहुत अपने जमाने में होशियार रहा। अरे तब रहे, अब कहाँ है? जब भैंस वैस चरावे जात रहे ना। हाँ, हाँ। जब भैंस बहुत होशियार रहा, जब गोरू चरावे जात रहे, दूसरे खेतन तो आए, भैंस वैस आके तो गोबरवो बटोर लिया आपने। अच्छा बताओ, भैंस हम चरावे जाई, भैंस हमार है। अगर वो दूसरे खेते में आगे खाद, केकर के फायदा होए? उन्हीं के में होए। हाँ, तो हम ओका छोड़ब? हम इतना मेहनत से ओका खियावत है, चरावत है, और उनकरे खेते में हरियर तनिस खाई ले चिल्लाई लागत है, तो हम अपन गोबर तक न छोड़ी। सही बात बाबा, कंडा बटोरत रहे बाबा, सुने हैं। अरे कंडा बटोरी ने घरे लगावे कमाई रहा है, और बेचारी सरापत रहा है, कहा है, "हम अकेले ही परी सुखात है।" अच्छा, यही बैग बटोर लिया। तब जब गोबर हम बटोर ले, तो हम कंडवा बटोर लिया तो रही। अच्छा बाबा, एक बतावा, जो भैंसिया और बरधवल है, वो पिसबो करत रहे, वो बटोरत रहे। हमहू से मजाक करता, लठिया जमाई हकनिया वही लागब हम। अरे वो बटोर लिया तो यूरिया काम करत है। वो कैसे बटोर पाइत हम? बतावे ला रहा। अरे कि मतलब ले रहा होता डब्बा पर मोटू लागत भर लेते। भैंसिया हमसे थोड़ू बतावे, हम मुँह चलत ही। चल अच्छा बाबा बतावा। अच्छा बताओ बाबा। अच्छा बताओ, कहाँ पहुँचे रहे हम? ये कहाँ पहुँचे रहे यार? अरे वो कहे बहुत चालाक रहा, मतलब लई न जाए, जो बहुत चालाक रहा। हाँ बाबा, हाँ, हाँ। हाँ, हाँ, याद आ, याद। जौन अपने भारत गरा कहे बहुत चालाक रहा, न दिमाग लगाए। हाँ, उ चालाक रहा, उ कहा यार, कहा था खाई ले है, लई जिन जाए। उ कहा आज हमका जाऊ का, आज दिन खत्म होई है। उ एक उठाए, कहा एक खाई ले, कहा खाई ले, एक खाए, कहा यार बड़ा अच्छा लागत बा, कहा ठीक है। फिर उ हुआं चला गवा, लिख ले, कहा एकर नाम का हुआ है, कहा एकर नाम टमाटर एका बोलत है, तू लिख ले। फिर जब पार्टी वाल्टी होई कि खाना बना, खाए, कहा खाना में तो स्वाद आई है, हमरे सब के ऐसे ना आई आवत। कहा ई स्वाद बड़ा अच्छा, कहा जौन खाए रहे ना, टमाटर का? अच्छा, उ टमाटरवा कहाँ है? हाँ, टमाटरवा कहाँ, ओकरे डाले से ना स्वाद थोड़ा बढ़ जात है। अच्छा। कहाँ है? अच्छा, तो हुआँ जौन जैसे कि अपने सब किए पीएम वीएम होत हिन, हुआँ से बात करे से कहा, "हमारे देश में ये नहीं होता है, हमें ये ले जाने के लिए परमिशन है?" कहा, "नहीं, परमिशन नहीं देंगे हम।" तो कहा, "तुम हमारे देश में आई है, खाबा चाहे जितना खियाओ, लाई ना जाए दे।" अच्छा। उ रहा होशियार, कहा, "ठीक है।" भियान में जाए ला, कहा, "टमाटरवा है?" कहा, "हाँ है।" "यहीं बैठ के जौन खाए के खाई ले, लाई जिन जाए।" उ खा लेन, पेट कुल खाए ले, जब तक ओकर पेट भर ना आए, बिये सहित लीलत चला गवा, खात चला गवा। फिर उ अब हुआँ से आए, फिर गवा खेते में, खेत ओत गोड़ेस, उहीं में हगेस, फिर ओकर ऊपर से माटी डाल दे, फिर धीरे धीरे ओमा से पानी डालत गवा, फिर धीरे धीरे ओमा से पेड़ निकला। ओ टमाटरे के? हाँ, टमाटर जौन हगे रहा। हाँ, हाँ। जौन हगे रहा, तब ओमा से पेड़ निकला, तब ओका कुछ अच्छा लगा कि हाँ, पेड़ भवा। फिर टमाटर ओका दो तीन, ज्यादा ना, दुइये तीन पेड़ भवा ही भवा है। अच्छा, अच्छा। बहुत खाए। तब दुइ तीन पेड़, फिर ओका, फिर टमाटर फरा, पका, फिर ओका बढ़ाए, फिर बिया बिसार डाले लाग, फिर फैले लाग। तो ओकर के सम्मत लखपति करोड़पति होइ गवा सम्मत। पूरे भारत देश में कहूँ टमाटर रहा ना, ओकर टमाटर अटाई ना पावत रहा। लेकिन वह तीन पेड़? तीन पेड़ 30 लाख पेड़ बनाए सब। अब पता नहीं कितना पेड़ जामत हुई। एक टमाटर वो पकवत गो, बनावत के विचार। तब बाबा, वो तो हगनावा पेड़ होइ गया। लेकिन हगनावा ओका सबको थोड़ू बतास कि हम हग के का बनाए ही पेड़। अगर ऐसे कह दे, "हम एका हग के पेड़ बनाए है", हमारे तो केहू कह दे, "हम हग के ओमन से लिया", ये खाई ही केहू? ना खाई। अच्छा बाबा, हम तोड़ ले का दू ठे? नाही, हमार नाती पोता हाँ बेचारे, चार छह ठी आमे बचा है, खाई ही का हो? अच्छा, चढ़ के हिलाई दी? नाही, नाही, रहाई थे। नाती दो ठी तीन ठी आम बेचारन खाई ही का? कुल इतना आम पर्वत आम रहा, कुल तोड़ लाई गए। सही बात, हाँ बाबा, सब तोड़ ले। अच्छा, सोई ही का? हाँ, सोई तो रहा। उनका सोवाई दिया जाए का? सोवाई दे, सोवाई दे। अच्छा, तू सब जना चला जा, अब हम सोई, रखावे क्या है आम। सोई ले बाबा, सोई ले। तो बाबा, आपका नाम वही है ने? हाँ, हाँ। का? मुरहा ने? हाँ, हाँ, आपका ही नाम है? हमारा ही नाम है। सोई ले, सोई ले। यार बाबा बड़ी जल्दी सोई गए। यार, इनका रखी हमका नाहीं पसंद आवत है यार। का यार? इनका टंगिए उठा के सोवत है यार। अरे यार, हमका खुदे नाहीं पसंद है। अब सोई गए टांग उठाई के। चली यार, इन सोवत आएंगे, उठा के चली हम फेंक देवा जाए। हाँ यार। चली सोई गए फिर ने। इन सोई गया है इनका। अरे यार, इनकर एक आदत बड़ी बेकार है, ये टांग उठावे वाली। इनका चलिए, हमार मन कहता टंगिए बांध दे दोनों कैसे। चला बांध दे। अरे, अरे, भागत आया। भाई, तुम गठियावा, हम गठिया कैसे सोवत हैं यार? यार, हाँ, बार बार उठा लेत नहीं तो मन कहत भाई, गठियाइन दे। इनका गड़िया मारी का यार? ओह नो! सोवत है अपने गाँव में, के सोवत है कि नहीं? इनकी ना के सोवत है यार? रघु। हाँ, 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 हाँ। देखत हमार मन कहता है, गाँड़ टेढ़ करे, गाड़ी मारी। लाठी, लाठी। ना चाहे बुढ़ापा, एकदम रघु के न्याय ये सोवत यहाँ है। का यार, गड़िया ते ऊपर के सोवत है। ढेर जने का आदत होत है यार। तो जरूरी है सोवे। का करी बतावा तू? क्या पता, चलिए, कई दिया था। तो उठ गेन तो? बांधे रहा ना। ऐसे मार के भाग चला गया। दिमाग लगाओ, क्या बांधे के। No, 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 no. गठियाए रहा बकायदे से। गठियाए, खूब बढ़िया गठिया, देखा ना उठिए तो चला चले हम चरियो में फेंक दे। चला। कहाँ यार? बड़ा वजन है यार, ये नहीं तो। अरे कवन है रे? अरे कवन है रे? अरे गुंडिया, हमार लठिया लिया कौन हमका फेंक देहेन? अरे चरियो फेंक देहेन। अरे का बाबू? अरे पता ना कौन हमका चरियो फेंक देहेन। अरे कहाँ गए? कहाँ गए? अरे देख देख किधर गए? अरे देख हमका बांध के चरियो फेंक देहेन। ये तो ना लुका है। अरे देख, अरे देख, देख, देख। कहाँ गए? अरे पता नाहीं कहाँ गए। हमें लागत बा उहै दुई मिला आए रहेन है, ओधना ही हमका फेंकेन है। के के आए रहन? अरे देख ते अमवा त नाहीं तोड़ेन है। अमवा त नाहीं तोड़ा देखाता है, चार पाँच भइये हुआ है। अमवा नाहीं तोड़े। ए, का बताए, ससुर के नाती, अरे, सोवत रहे, सोवउ नाहीं देन, हमार खटिया हुआँ से उठाए के पता नाहीं कैसे लइके चला आएन। देखा था, हमार खटिया तोड़ डालेन, ई टांग उठाए लेबे की। देखा था, तोहका बान्ह बान्ह गए हैं। अरे, देखा था, कुकुरी में टांग उठाए बे की यार। चला घरे चली, नाहीं त यही फिर सोवउ न देही हमें। चला फिर घरे, लेका अपन। लइ आवा, खटिया ले आया। अरे ससुर के नाती भर का बताई हम, पता ना केकर केकर बेटवा रहे। बाबू तोहका यही बरे कहत रहे कि अब आम जिन रखावा, बुढ़ाई गया हा, आम रखावे चला आवत है। अरे यही बरे तोहाई हम कहत रहे, तू त कहू नाही, हम हगई जात ही, हगासी रहू है तवन। अरे जोरान रहे, सोचे लौटा आई। हगासी चली गई, पता नाही कहाँ इतनी देर हगई। कबे 4 घंटा तोका हगे में लागत है? अरे नाही। तनिक हम सोचे खेतवा तनिक गोड़ दी, तनिक बचा रहन आधा पटरा। खेतवा गोड़वासी रहू, देखा ता कुल आम तोड़ लइ जाता ससुर के नाती। अरे पता नाही के के तोका खेतवा के लगी है। अमवा पकवा कैसे खाबे? हम थोड़ी न जानत रहे कि तोड़ आई हैं। अरे दूसरे के हम तोड़त है, एक आम तोड़त है, चिल्लाए लागत है, चाव चाव कराए लागत है। तोका हम कहे अमवा रखाए ले तनी से। जाई दे, जौन बचब वही खा। अरे जवन बचब का, देखत ता हमार खटिवा उठाए लइ गेन, पता ना कौन ससुर नाती भरे आए रहन। अब का देखे होए तो यही लठिया से ने हुर दे मुहना में। तब चला। चल, देखे हमारे ऊपर दिन चढ़ाई दे, देखते ना ये रख दे। ए दुल्हनिया, पानी लियाव तनी से, बड़ी जोर से पियास लाग बा। अरे, उ गई नइहरे। कब गई? अबे तो रही। अबे गई, अबे। इहा उ अपने मर्जी खोई गई है, लुकलुकात रहत, नैहरे में बार बार पहुँची रहत। नैहरवा में कहाँ मिलत है ओकर? हमहू वही पता नाहीं का ओका मिलत हो, बार बार भाग के जात हुई। अरे तोका ना समझ में आवे चाही, घर के रहे, बार बार उ नैहरे में भागी रहत, दुई दिन में लुगरी उठा के नैहरे में चली जात है। वही तो हमहू के पता नाहीं के थबरे चली जात है। आवे प्रभुआ के बताई थे हम, बार बार चली जात है। बैठा। पानी लियावा तनी, बहुत तेज पियास लगी बा। अरे हरियावा, बड़ा शरीरिया दर्द करे लगा है। अरे पनिया भाई क्या है, बड़ी तेज पियास ला, लगी। ला, ला। का हुआ है? पनिया। का करी ये का? तू ही तो मंगाया है। अरे पिए क्या तो कसम। अरे, अरे, छोड़ दे, छोड़ दे। बताई ना, उ लोटवा जौन रहा ना, उ सब बक्सा में भर के चली गई। अरे दुल्हनिया के समझ नहीं आवे, चाहे पानिये वानिये के साथ पीही। अरे भर के चली गई तो हम का करी? अरे तुहू कुछ ना पाया, हंगना हुआ लोटवा ले आई है, वही से अपने बेटवा के रोज शौचावत, वही पानी हमका देता पिए बरे। अरे का बताई? अब का बताई, का बताई करता है। चल भाग यहाँ से। खेत गोड़ के यहाँ ना थकनी, अउबो करत तो है हम। ठीक बा। चली हम खुद ही पानी ले ले, जितना मिले सब।